देखो ते कहाँ को बाटे, ए चिकिया। का हुआ रे, इतना गटई कस फाड़त है? तोका भैया कै रुपये दिहे हैं? हमका तो 1 रुपया नहीं। अरे यार, हम को ना दी, सब जने यहाँ पतंग उड़ावत हैं, हमहिन से बाटी और मुँह सबके देखत है, लाई, ढूंढा, गट्टा, चिउरा, बहुत कुछ खात हैं, लेवड़ी, पेवड़ी, पता नहीं का का खात हैं। हमरे बोलत है ना। हाँ, हमरे घर कुछ ना है, एक ही दाना ना है बाटे, घरे बैठे रही हैं, ई ना कि जाई लड़कन भी कुछ लेते आई। हमू के पता, उ कोई छोड़ा, पतंगे के देखा, पतंग देवउतई ना है। अरे, बोलत हवे भैयवा, भैयवा हमें से के देखत है कि दूसरे घरे जाए के मांग के हम खात हैं, ई ना कि जाई ना 1 किलो ना ते आधा ही किलो घरे में लियाए के धई देई। नाही रे। लड़कवन खाए ले। नाही रे, ऐसे ना बाटन भैया, बाजे भैंसी चरावत है, चल उधर चला जाए, बोला जाए। नाही रे नाही, हम ना जाबे, भैया हमें बहुत तेज मारे ना। तू जा, अबे हम ना जाबे, हम जात है दूसरे घरे खेलब, जब कुछ कहिए तो आके हमें बताए ना। हाँ, तो डरपोकी नहीं, हम जात है घर। हाँ, जा, तू जा। का भैया, का करत है? ये देखा था, भैंस कोयर डालत है। पैसा वैसा देबा कि नहीं? का करबे पैसा रे? केसरिया के बोलत है, सबके दुनिया के पतंग उड़ावत बाटे, हमही से ना उड़ावत है। घरे नहीं आई के पड़ा बाटे। और सुने कि बहिनिया के हमरे मार दी। हाँ, लतिया है, बस सारा तो हो लतिया हो। तो कब तू लतिया हो, पतंगिया दे हो कि नहीं? तू गदेला लागा, पतंग उड़ेगा सारा। अरे भैया, पतंगिया ना देबो तब तो खिचड़ी। पतंगिया उड़उबा तब खिचड़ी बनाई जाए। तब का ना। घरे में दाना भुजाओ बने। एक किलो ढूंढा देता ही ना है। ढूंढी ढूंढा कुछ ना, घर में दाना भुजा के रखा बना चाउर। दाना ले जा भाई, तू खा। दाना से का होए? दाना से का होए? हाँ। धनवई का है खिचड़ी में? जा लाई ढूंढा लेके आवा तब ही होए पतंग सतंग। और वो कुल पतंग वतंग छोड़ा, एक ठी मांझा में देवा एक हाथ के। भाग, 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 भाग यहाँ से, भाग। बात करो तो हम लाती अब। बड़का पतंग उड़ाई है साहब। इतना बड़ा हो गया, ढींग पर होकर पतंग उड़ाई है। दाना भुजा के रखा हुआ, जोन्हरी के लावा, ओका ना चाट सकत हन, लाई ढूंढी ढूंढा खाई है। देखा ता, जेबा पैसा कौड़ी है, ये नहीं बाटे। कंगाली वैसे ही छाए बा। दुधवा तो ना बेचा बाटे, चली कहाँ से पतंग देवाई। चली मकोल उकोल दे भैंसिए के जाई, साल भर त्योहार आए, लड़कियां हैं, दूसर के लड़किन के देखत हैं तो आज भरत हैं जाई, पतंग सतंग भी आई, भाग जाऊँ। सही बात है, साल भर त्योहार आए, लड़कियां हैं, देखे हैं तो दिए हैं, खाइए। चलिए देखते हैं, उधार बांधे उधर से गया। ऐसा चल रहा था रे, तो काम धाम नहीं गया?